आज मन बहुत कहत है चाय वाय पिए, तनी गोहराई। ओ अजय मम्मी, अजय मम्मी, तनी चाय वाय बनाओ भाई, तनी आज मन कहत है, तनी लाओ नमकीन उमकीन और खावा पिया जाए। तनी बहुत मौसम तनी सुहाना देखात है, बहुत अच्छा लागत है। आओ तो, लाओ, लाओ, चाय बनाओ। का करी, आज मन क्या करके है, यह जो कहत है कि खूब बढ़िया मिले, चाय होए, नमकीन होए, नहीं सोहार होए के साथे, कुछ होए चाही, मजा आवत खाए पिए में। यहाँ लगे सुनत नाई ही, चाय बना कहा, बनाओ तो नाई लागे। हमें लागत है, मुहात बहुत ही हमारे मेहरारू हमें बिल्कुल अपने दिल मा बिल्कुल बैठाए रहती 24 घंटा। अरे, अपना जान से ज्यादा मुहात ही हमारे मेहरारू हमें। वो हमें लागत है जैसे गोहरान है, सुनिस ही, तो सुनके हुआ वो इंतजाम में बाज गए हुई कि हमार मालिक मांगत है तो हम लेके जाई चाय वाय। अब हीरा निकली ना ही पाए। मुहात बहुत ही, वास्तव में मेहरारू बहुत मुहात ही दोस्तों। मेहरारू का ऐसे चाहिए मुहाय वाला पति के यहाँ, कि पति परमेश्वर होत है मेहरारू ले, मुहात बहुत ही हमार मेहरारू। ये लागत है हमें बनाए लेके चाहवा तब भाई आई, बस आई ना पहले। लागत हमें ऐसे हमार जीवन गदगद हो गया। ई का भैया? ये का होएगा? ई का होएगा? तो का, हाँ। का होला? काहे कुर्सी पर से गिरा परत हो? ई कहाँ? हम तो जानी तू चाय बनावत ही। कबो मेहरारू आँख से नहीं देखे हुए, देखे तो ऐसे गिर परे तू। अरे तो हम चाय बनावत ही तू। चाय बनाई। तो बना कि चाय बनाओ। तार दाढ़ी बनाई है। अरे गारी ना सुना हमारे मुँह से बस। ये का होइगा भैया? कहाँ, ई कहाँ तैयारी है? इनका हम चाह बनाई पिए। मैं अपन मुँह देखा पहले चाह, हम बनान चाय तो पियो। अरे तैयारियाँ कहाँ है महारानी? हम जाए थे नैहरे कहीं ना। ई का करे? का करे भैया, नैहरे में का है? जैसे बरही है। का भा है? अरे का कोई बाघ भालू होत है लड़के सिवाय? अरे लड़का होत है, बिटिया होत है, और का होत है? ई कब भवा हम नहीं जान पाए। अब तुसे बतावे आवे मैं? तो अब हम जानी थे, नंदिया हम होई तो तुसे बताए कौन जरूरी अरे तुमको बताए तो हमहू बताओ चाहिए। नहीं, तुसे कोनो बताए जरूरी नहीं है। तो ई कहिया है बरहवा? काजर हमें लगावे, कहिया है बरहवा? तब तू क्या हो? कौने खेते पथुई हो, तू का बतावा? अरे भा है। ई केकरे भा है? केकरे होत है? तोरे बहिनी भा है? तोरे बहिनी भा है। अरे नहीं, तोरे बहिनी के भा है यार। हमरे बहिनी के भी बियाह नहीं भा, ओकरे लड़का होई नहीं। अरे क्या है, कहूँ यहाँ वहाँ चले आए हो? बहुत जबान संभाल के बात कियो बस। सबे तोरे बहिनी घर नहीं है। है तो तोरे बहिनी को है, हम हमरे चला चली। हम चला चली। तोरे बहिनी मिल जावे बहाने। हम जाई थे, 8 दिन है बरहवा बहिनी। जाई ना है भाई। 8 दिन के पहले वहाँ टीके ना आए खाए। ये बनाई खाई क्या? अपने बुता नहीं खाए सका तो बनाई हम तो बनाई खावे। खिचड़ी बना बनाए खावे। हम कुछ नहीं। हम तो वहाँ जा बरिया फुलौरी सब मिली, लेकिन तू खिचड़ी बना बनाए खावा तुम 4-5 दिन तक। ये हम तो नहीं जाएंगे भाई। 8 दिन है भाई। हम जाए ना। हम जाए कस के ना दिया हो। जय हो कस के। तू कस के ना जाए दिया। जय हो कस के ना। हम तुमको एक बार छोड़, छोड़ दे, छोड़। वो जाए आई है। छोड़ो, पहले छोड़ो। बिल्कुल नहीं आई है। छोड़ो। तू मार नहीं जाए लोग पहले मैं। हम एमाम चुरिया धरे हम फूट जाई। मैं फूट जाए जो। तो हम वो चुरिया फूट जाए, जो फूटे। अब जाए ना दिया मैं तुमका। अरे दादी जरा फूट जाए चुरिया तो हमार सका हुआ कस्ते बनी। सका बना जाए, पटा बना। अब हमार सब साड़ी पर के चुरिया तो तू जा, तू अपने बहने पढ़ाई दो यहाँ। तो मने वो हमारे घर काम कर तो बनी, हमारे तोरे घर तो आज हाथ भारी झसा आई। हमार सेवा करी। जाई नाई है। जाई नाई है, चाहे जवन के जाओ। तू बाप रे दादा, मार आई रे दादा। जाई नाई है। जाई नाई है, जाई नाई है। जाई नाई है। छोड़ ना, जाई दे भाई। जाई दे भाई। तुम ना जाई दे भाई। तुम ना जाई दे भाई। तू तो है मार। हाँ, कि तो अपना बहिने पठाओ तू। तू अपना बहिने पठाओ, अरे बाप रे। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप रे, अरे बाप, मार, अरे तो इलाका बहुत हो गया, अरे बाप, अरे बाप। अरे दादा रे, अरे बाप रे, करियवा तू राइस रे भैया, ये मेरे कोई मर्द मर्दी में धार हो ना मिले रे भैया। चुतरवा, तरवा ना आए थे, जात है। दादा रे, भैया उठा रे पट्टी से करियवा लुन जाएगा। अब जाए कोई डॉक्टर के से, सुई लगवाई नहीं हो जा, तनी बैठ के देखी तो, आई रे भैया रे, आई रे भैया रे, ए भैया, तनी डॉक्टर बुलाइ लो हो, हमारे बहुत तंग है रे। अरे दादा रे, कहाँ गई भैया? ये को हमें मार मार के, आय रे दादा, ये तो रोज रोज पिरात है रे। अब कौनो ले जाई भैया, खिचड़ी को लच्छी बनाए बनाए खाई। वो गए हो बरिया पूरी, बरिया पूरी, फुलौरी सब काटी, और हमरे झुके बड़ा जंजाल छोड़ के।